हाँ तो सीमा जी, अब आप ये बताइए कि सचिन में आपने क्या देखा? ना इसकी शक्ल ठीक है, ना इसकी सूरत। और सही बात तो ये है कि अगर इसको कोई ढंग से खींच कर एक तमाचा मार दे तो हफ्तन होश ना आवे। फिर आपने इसमें क्या देखा? ऐसा है, अगर तू जो कहूँ टीवी रिपोर्टर बन के आया हो तो ढंग के सवाल पूछो, और अगर ये संघराय करे वाला सवाल पूछो तो तुम्हारी कैमरा है का सब चुरकुन कइ के बहाय देब, लतेब ऊपर से छोड़े तो बताई दीत है। अरे रुका भैया रुका, यह तो सिर्फ वीडियो के ट्रेलर है, बाकी मजा तो वीडियो में है। लेकिन वीडियो देखे से पहले अगर ई चैनल पर नया हो तो ई चैनल का सब्सक्राइब कर लियो और लाइक कर लियो और शेयर कर लियो और कमेंट करके जरूर बताओ कि ये वीडियो तुमका कस लाग। हाँ भैया, जाओ ऐश करो और ये वीडियो के फुल मजा लेओ। अरे ओ दुल्ला भाई। हाँ बोल। कहित है कि बड़ी मस्त मेहरिया भगाए लावा है सचिनवा पाकिस्तान से थी। कोई बताए नाहीं सकत कि चार लड़कन महतारी है। भगवान कसम देखो अभी कंचा यस धरी है। हाँ तो कंचा यस धरी है तो हम का करी? अस सारे तुम्हार नियत खराब है कि सारे तुम बिल्कुल जहाँ देखो तो तहाँ शुरू होइ जात है रे, बकलोल कहीं का। सबसे पहला सवाल सचिन जी आपसे है कि आपको इनसे प्यार कैसे हुआ? देखो ये सब आपस के बातें हुए, लेकिन हम तुमका बतइबे। ये तो तुम तो जानते हो कि मोबाइल में जौन फ्री फायर होत है, ओके हम बहुत बड़े खेलैया हन, अच्छे अच्छे खेलैया हमरे अगाड़ी पानी मांगे लागत हैं। और यह बहुत बड़ी वाली है, यहो के बहुत बड़ी लत रहे पबजी गेम खेले के। सही कहित है कि झूठ तो नहीं बोलित है? सही कहत हो। तो भवइयो, एक दिन हमका ई ऑनलाइन खेलत देखिन, बस ई हमार खेल देख के एकदम से हमरे ऊपर लट्टू होइ गई। सही कहित है कि झूठ तो नहीं बोलित है? नहीं नहीं, झूठ नहीं बोलता, बात बिल्कुल सही कहत हो। बस फिर ये हमार नंबर मांगिन, हम इनका नंबर दे दीनेन, ये हमका मैसेज कीन, हम उनका मैसेज कीनेन, बस बात आगे बढ़ी गए। बस भैया, गेम तो एक लंग धरा रह गया, ये हमका वीडियो कॉल करे लागी, हम इनका वीडियो कॉलिंग करे लागे, ये हमका चैट करे लागी, हम इनका चैटिंग करे लागे, और ये हमका देख के लट्टू होइ गई, हम इनका देख के लट्टू होइ गए। बस काम आगे बढ़ गवा, हमसे इनसे प्रेम होइ गवा। ब्रेकिंग न्यूज, कहते हैं कि जहाँ प्रेम होता है वहाँ जाति पाति, ऊंच नीच, पैसा रुपया, छोटाई बड़ाई, मोटाई पतराई कुछ नहीं देखी जाती। उदाहरण आपके सामने है। 8 फुट लंबी सीमा जी और भैंसा जैसी शरीर, उनके सामने सचिन जी बिल्कुल लड़के जैसे लग रहे हैं। फिर भी प्यार है भाई, प्यार, प्यार में ये सब कुछ नहीं देखा जाता। अब ये दोनों पति पत्नी हैं। बेइज्जती ना कर सबके सामने कि लड़का जैसे दिखाई थे। सीमा जी, अब आप ये बताइए कि आपने जाति पाति और अपना देश और अपने पति को क्यों छोड़ा? पटरी नहीं खाती थी। देखिए भैया, सभी मर्दों से मेरा निवेदन है कि अपनी मेहरिया से पटरी बैठा के रखिए, वरना अगला नंबर आपका भी हो सकता है। हाँ तो सचिन जी, आप ये बताइए कि आपको कब पता चला कि सीमा जी के चार लड़के हैं? लड़कन के दर्शन तो हमका वीडियो कॉल में भवा रहा। पहले तो हमका बहुत बुरा लाग, लेकिन बाद में हम ये सोचा कि प्यार में यहाँ लड़के बच्चन से कोई मायने नहीं रखा जाता है, उससे कोई हमका प्रॉब्लम नहीं है। अरे ओ कैमरा वाले भाई। का है? अरे यार, दो चार फोटो हमरो खींच लो, हमहू आदमी हो आए हैं। जब से आए हो तब से मेहरुआ के मुँहा मुँहे में हम मार ताने ठाड़ हो कैमरा। ज्यादा लबर लबर ना करो, शांत ठाड़ रहो चुप पे। संघरा आई का रे? अरे पागल सारे। गारी न दिए न तो यक्के लात में फूट बिस्कुट में बिखराई दे, बताई देते, चुप पे ठाड़ रह, जहाँ ठाड़ है। का रे काली, तुझसे कहा है कि इधर ध्यान दे, वहाँ का लुबुर लुबुर करत है? तो सचिन जी, अब आप ये बताइए कि जब आप सीमा जी से वीडियो कॉलिंग में बात करते थे तो आपको कैसा लगता था? एकदम स्वर्ग जैसे लागत रहा। कसम भगवान के बताई थे, जब इनसे वीडियो कॉल में बात होत रहा तो ऐसा लागत रहा कि जैसे हम जन्नत के सैर करित रहन। हाँ तो सीमा जी, अब आप ये बताइए कि सचिन में आपने क्या देखा? ना इसकी शक्ल ठीक है, ना इसकी सूरत। और सही बात तो ये है कि अगर इसको कोई ढंग से खींच कर एक तमाचा मार दे तो हफ्तन होश ना आवे। फिर आपने इसमें क्या देखा? ऐसा है, अगर तू जो कहूँ टीवी रिपोर्टर बन के आया हो तो ढंग के सवाल पूछो, और अगर ये संघराय करे वाला सवाल पूछो तो तुम्हारी कैमरा है का सब चुरकुन कइ के बहाय देब, लतेब ऊपर से छोड़े तो बताई दीत है। अच्छा ठीक है, इस सवाल के लिए हम माफी चाहते हैं। अच्छा सचिन जी, ये बताइए कि पाकिस्तान से लड़के लाने की क्या जरूरत थी इनको? देखिए, मैंने इनसे कहा था कि यहाँ पर लड़के वड़के लाने की कोई जरूरत नहीं है, लड़के तो यहाँ पर हो ही जाएंगे, लेकिन ये नहीं मानी। तो हमने भी कहा कि ले आइए, क्या करना है, एक मेहरुआ मिलेगी, चार लड़के मिलेंगे, हमारा तो नुकसान हो नहीं सकता, हमारा तो फायदा ही फायदा है। तो जब ये अपने घर से वहाँ पाकिस्तान से थी चली, तो इनके लड़के सब रोवे लगे। तो हमरे ती फोन केन, कहिन हमारे लड़के सब रोवत है। तो हम कहा ठीक है, भला उन्हों सारन का झोरा में ही है, हमका कोई दिक्कत नहीं है। बस ये ले अपने लड़कन के यहाँ साथ चारों के यहाँ। चला खोपड़ी पर बैठ जा, हमरे मार खिंचावे तक के मरा जात है। कई दिन होइगा नाई नहाए रे, तोर कतना पसीना गंधात है। सारे मिर्गी आई जे, तू दूर हट। अरे यार बाबा, काहे हमरे कैमरामैन का परेशान किहे हो, हैं? हम का कह देने हैं, हैं? हमरे ऊपर झूठे के घर में ना देखा ना, बताई दी तो गड़बड़ा हो जाई। ए बाबा, ए, थोड़ा लिमिट में रह के और तनी आवाज नीची रह के बात करो, बताई दी थे। का रे, हैं? हैं? अरे पत्रकार के घोड़ा, ज्यादा जरन न देवे हमरे जू का, गुस्सा ना लागे, नहीं तो तुम्हारी कैमरा मट्टी तेल डाल के तक स्वाहा कइ दे, बताई दी थे। और बाकी बचे तुम, तो तुमरे तो ये मेर लात मारब कि 2 फुट दूर गिरियो, अललाय के दम तूर दे, बताई दी थे। हाँ, तो हम इधर का पूछित रहा? अरे वाह रे दादू, वाह, वाह, गाँव के नाम रोशन कर दियो। ये हमका सबका पीट बेदार है इतनी देर से। ठोक के बोले हो तैसे देख लो, बगल काटे लाग, बाहर सवाल पूछे लगाई दी। देखो सुखे, तू तो हमका जानते हो, हमार देसी घिउ के खाई देही आए। ई लड़का सारे हमार कुछ कही ना पहे, जो कहूँ लाग गा गुस्सा तो इम्मेर मारब, इम्मेर मारब के महीनन सारन के होश नाई। अरे यार, जब हम तुसे नाय बोले थे, शांत हो गए, तब काहे तू अंड बंड बक्कत हो, हैं? ऐसा है, अब ज्यादा कबिलाए ना करो ना, अपन काम जौन करत हो तौन काम करो, नहीं तो हमार टेम्परेचर हाई होत है। अब्बे अगर 100 के ऊपर पार गवा तो बहुत गड़बड़ होइ जी, बताई दे, तुरंत हमार लात घूंसा चलहिन लागी, बताई दी थे। अरे यार सचिन जी, ये कौन हौल है तुम्हरे गाँव में, हैं? बताइए, किस तरह से हमसे बातें करता है, कौन है? अरे यार भैया, हम आपसे विनती करी थे कि तुम यार उससे ना बोलो, वो 11 मर्डर किए है और अभी कल जेल से छूट के आवा है, तो उससे ना बोलो। हमसे जौन आपका कहे के तौन सवाल जवाब हमसे कइ लो, लेकिन उससे ना बोलो भाई। अच्छा ये काली, तब ठीक है भैया, उससे ना बोले, तू शांत खड़ा रह दे, ओका चाहे उतरे खोपड़ी बैठ जाए, कोई दिक्कत ना है, तू बैठा लेते हैं इधर कत्ती। तो सचिन जी, अब आप अपनी सीमा के लिए हमारे दर्शकों को कुछ गाना वाना सुनाना चाहते हैं? हाँ, क्यों नहीं? तो ठीक है, सुना दीजिए, हमारे दर्शक आपको सुनना चाहते हैं। ओ तेरा दिल भी जाना बेकरार हो जाए, तेरा दिल भी जाना बेकरार हो जाए, रब करे तुझको भी प्यार हो जाए, रब करे तुझको भी प्यार हो जाए। क्या बात है, बहुत सुंदर, बहुत सुंदर। रब करे तुझको भी प्यार हो जाए। देखा मित्रों, दर्शकों, आप लोग भी पाकिस्तान से प्रेम बढ़ाइए और वहाँ की मेहरुआ भगा कर लाइए, हमारे भारत का नाम रोशन कीजिए। हाँ तो सीमा जी, सचिन ने तो आपके लिए एक गाना गा दिया, बहुत अच्छा गाना गाया सचिन ने, लेकिन आप भी अपने सचिन के लिए कुछ गुनगुनाना चाहती हैं? देखने में छोटा देखो करिया करिया डंडिया बा। वाह! देखने में छोटा देखो करिया करिया डंडिया बा, देखने में छोटा देखो करिया करिया डंडिया बा, सखी रे भातार भारत वाला बढ़िया बा, सखी रे भातार भारत वाला बढ़िया बा। बहुत बढ़िया। देखने में छोट देखो करिया करिया डढ़िया बा, सखी रे भातार भारत वाला बढ़िया बा। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। कसम से सीमा जी, मजा आ गया। सूत्रों के हवाले से पता चला है सीमा जी, पाकिस्तान में आप मुजरा करती थी। कौन आए सार कहा था कि सीमा पाकिस्तान में मुजरा करत रहा? हमरे सामने आके सार कहा, जमीन पर उका सारे पटक के छत पर लात दे के अगर जबान सारे के ना खींच लिया तो हमार नाम सचिन नाई है। हमरे सीमा को कोई कुछ कही नाई सकत है। देखो, जब हमार नाचे के मन करत रहा तो वीडियो कैमरा धइके तक हम एक दो डांस वाली वीडियो बना लेत रहा। बाकी यू बात गलत है कि सीमा हुआँ पाकिस्तान में मुजरा करत रही, ये सब बात गलत है। और तुम तो जानते हो कि एक हाथ के ककरी और नौ हाथ के बिया होइन जात है, तो हम आप लोगन से अब यह अपील करा चाहित है कि हमका कोई मुजरा वाली ना समझे, ये सब अफवाह हो, इस पर कोई ध्यान ना दिया जाए। हम सचिन से प्यार करी तो वही हमारे पाकिस्तान से चली आई हैं। सीमा जी, ये बताइए कि पाकिस्तान में आप सचिन से पहले कितने मर्दों को राख चुकी हैं? ए जान, देखो कौन तना के सवाल हमसे पूछत है, यही मारे बलाए रहो ये पत्रकार कहीं है। अरे ए पत्रकार के घोड़ा, तोरा हमरा कैमरा तोड़ के सारे तोरे पिछवाड़े में घुसेड़ दे, नहीं तो ढंग के सवाल पूछ, हमका जरन न देवाए। अच्छा सचिन जी, हम माफी चाहते हैं ऐसे सवाल के लिए। अच्छा तो ठीक है, अपन ये हमरा कैमरा बटोर और चल, देख तोरे चक्कर में हमार मेहरुआ गुस्साए गए है और हमार लोगन के अब सोवे के टाइम होगा, चलो जाओ। रुकिए सचिन जी, दो चार सवालों के जवाब और आप दे दीजिए, तब हम जाएंगे। हाँ सचिन जी, तो आप ये बताइए कि पाकिस्तान से जो चार लड़के आए हैं, उनका पालन पोषण कौन करेगा? तुम्हारा बाप। अच्छा तो सीमा जी, अब आप ये बताइए कि सचिन के प्यार में आप इतनी जल्दी हौल कैसे हो गई? ये मुझको अच्छे लगते हैं, इसलिए। अच्छा तो सीमा जी, अब आप ये बताइए कि आपके पाकिस्तान में आपके जैसे दो चार मेहरिया और हैं जो हमारे भारत आना चाहती हैं? ऐसा है पत्रकार, अब हम ये सब दुनियादारी तो नहीं जानती हैं, किसी लड़की के दिल में हम नहीं बैठे, लेकिन मैं अपना जानती हूँ कि सचिन मेरा प्यार है, मैं सचिन के लिए जीती हूँ, उसी के लिए जीऊंगी, उसी के लिए मरूंगी और मैं पाकिस्तान कभी नहीं जाऊंगी। अब मेरा इंडिया ही सब कुछ है। ठीक है सीमा जी, आपका पति इनके ऊपर आरोप लगा रहा है कि सचिन हमारी मेहरिया को बका कर ले गए हैं, भगा कर ले गए हैं, ये क्या सच है? ऐसा है, देखो, सीमा कोई नान मुन के मेहरिया ना, अभी निपुल से दूध ना पिया था। चार चार बच्चे हैं, कौन ससुर कह सकत है कि बकाए लाए हैं? ये खुद चल के आई है हमसे प्यार करत है के लिए। चलिए चलिए, ठीक है, भगवान आप दोनों की जोड़ी हमेशा ऐसे बनाए रखे, मैं भगवान से ये प्रार्थना करता हूँ। तो देखा दर्शकों, आज का इंटरव्यू हमने सचिन और सीमा का लिया और आप लोगों से एक गुजारिश है कि आप लोग राजेश कार्टून वाले के चैनल को सब्सक्राइब करें और लाइक करें और कमेंट में जरूर बताएं कि ये वीडियो आपको कैसी लगी। तो दर्शकों, अब हम आप लोगों से विदा लेते हैं। हम आपको फिर किसी फाड़ू न्यूज में मिलेंगे, तब तक के लिए धन्यवाद।